कहो बप्पा, तू ही तो कह रहा कि मोबाइल न दे मेहरारू कहिया, ओका चिट्ठी लिखा करो, जा हुआँ से चिट्ठी लिखाओ, नवा अकिल बतायो तू। चिट्ठी लिखे के चक्कर में उ डाकिया का लइके भाग ठाड़ भए। अब हम का करी, हमें तो राह बताओ, हम तो रसरी उठा लेन, जाइत कहूँ फांसी दामन लगा के मर जाब। तू चलो जन का हम ई बदनामी बेइज्जती बिल्कुल बर्दाश्त नहीं करब, का तुमसे कहे जाइत है हम। अरे भैया, तो तुम्हें हम साल 6 महीना में एक चिट्ठी लिखाए कहन रहा, ई थोड़ा कहन रहा कि तू तिसरिया चिट्ठी लिखा के महीना में तीन दाई डाकिया घरे आवे। अब तीन तीन दाई आवत रहा, हम रही चाहे ना रही, चाहे केहू रहा घरे चाहे नाई, वही बीच में मामला सेट कर लिहिस। अब तुहू गयो तो लौट के आइबे न कियो 2-3 साल तक, तुहे खोज खबर राखे चाही कि नाई राखे चाही? यमहन हमार गलती कौनो नाई है हमार लाल, मरे गिरे के बात न कर भैया, अकेले बाटे वाला दे के तुहू मर जाबो तो हमार नस निर्बंस हो जाए भैया। यस है कि वह डाकियवा बहुत दूर घरा नाई बाय, हम थाह लगाए न कहाँ रहत बा। लगइबो मेहरुआ तोहार वापस चली आई, तू इतना फाजिल लोड न लियो भैया। मने तू घरा बैठ के करत का रहो नास बनाई का, मेहरारू नाई रखाए पायो हमार। उ डाकिया के जात बताओ, इतने न मप्पल झाक लइका निपट गए। ओकरे बाद आयो हमें कानून बतावे तू, तोहरे किन कर्तव्य हुए। तू न कहे हुए तो हमें चिट्ठी लिखे का, हम तो सपने में चिट्ठी लिखे के बारे में न सोचित। तोहरे बात में आए के हमार दीन दुनिया सब चला गए। अब हम मनबे न करब, कौनो कर्मे नाई मानब, का बताए देइत। टिल्लू भैया, का बताई दी, तोहरे ऊपर तो बड़ी भारी विपत्ति फाट पड़ी है, लेकिन अब करबे का करबो भैया? अब मन मिजाज जेकरे साथे मिल जाई, तेकरे साथे मनई तुरंतै भाग ठाड़ होत है, आगे पाछे कुछ देखत सोचत नाई। अब बताओ, यह अबहीं तोहार उमिरिया कुल 23-24 साल बा, लड़िका हौ, तबो यह मेर के कांड तोहरे साथे होइ गए, यह मेर होवल नाई चाहत रहा। का बताई देई? अब लड़िका हुआ चाहे परिका हुआ, जब मेहररुआ छोड़ भागी गए है, 3 साल का दिन बीत गए, घूम के तकबै नाई किहिन एक्कौ दाईं, का करे? जना यह मेर चाहत रहा। नाई, नाई, चिरौंजी काका, हमार सारी गलती है नहीं, हमरे बाप का है। यही हम समझाए बुझाए के पठाइन रहा कि भैया हो, मोबाइल न दियो मेहरारू का, मनई भगत जात है मोबाइल के चक्कर में। तू चिट्ठी लिखा के हो हुआ के भाई, चिट्ठी के चक्कर में सारा खेल भाई। चिट्ठी लिखे कहिन न है, बताओ संकटा प्रसाद, तू मारे एकदम लड़का अब जिंदगी गोर के धै दियो हद भर नहीं कर। देख जाओ नहीं जुग जमाना कहाँ से कहाँ पहुँच गए, मोबाइल का टाइम चलत बा, मल्टीमीडिया का 5G लागे जात बा, यहाँ शकल से शकल देख कर मिलाए के बतुआत है मनई रोज। बताओ कुल सब कुछ होते हुए भी धै के गोर के धै दियो तू संकटा प्रसाद, तू है यस चाहत रहा यार, हाँ? अरे जवन जुग जमाना टेक्नोलॉजी है वही साथे चले के चाही मनई कहिया। अब गलतिया तो होइन ग चिरौंजी बाबू, लेकिन हम सोचन कि जैसे मोबाइल वोबाइल से बड़ा मामला गड़बड़ा जात है, सब वही मोबाइलिया में गेम वेम खेल के सब लइके चलावत है, वह कुल सोच के हम कहन ना कि जैसे चिट्ठिया में कौनो खतरा नहीं रही, लेकिन अब यका हम भुलाए गए कि चिट्ठिया अपने तो चल के आई नहीं, केहू न केहू के लइके आवे के पड़ी। अब भैया गफलत में जवन कुछ भय है तवन भय है, लेकिन अब का करी, हमार तो बुद्धिया नहीं काम करत कुछ। यस है टिल्लू, अब यन्हे बहुत ढेर दोष दियो ना। जैसे ये बुजुर्ग आदमी है, पुरान ख्यालात के वही सोच समझ के अपन कहिन रहा। अब यन्हे का पता कि पोस्टमैन वह काल हो जाई जीव का। तू हिलव ना, तू हमें 4 रोज का समय दियो, वका हम थाह लगाए के पूरा, अब लाए के मेहरारू तोहरे घरे करी थे, चिंता न करो। अब भैया घरे छोड़ के न जाए, चिट्ठी पत्री लिखे वाला खरस्टक रखबे न किहो, आपन मेहरारू अपने साथे लइके जाए जहाँ जाए तू, जानो? अरे काका, तू कौनो मेर लायक दियो हमार मेहरुआ, हमें बता, हम अब एक कदम हिलबे नहीं करब छोड़ के, जहाँ रहब तहाँ से थोड़े राखे रहा, चाहे रसरी धागा बांधे के पड़े गटैया में करे, तू चिंता न करो काका, एक दाईं हमार मदद कर दो बस।